जरे जाए, आग लागे जाए, धुआं फूटे, सुलगे जाए। जल्दी चूल्हा नाई गैस के हाथ जली जाए, हम खाना बनाए लेई। आई नाई सोचिहैं दहिजरू पुतौलवा कि लाओ गैस भराई दिए, लकड़ी कंडा कुछ खरीद के दे दी, वद वद ही बाटे कुछ सुलगत है। और कहे के नाई चाही भैया, जौन एक जनी बुढ़ंचा बाटी, इन्हें तो और पैरा से डाभी हुए खे मानो। बड़े सुबहिया इन्हें चाही, नाश्ता चाही, फिर खाना चाही, फिर चाय चाही, दुनिया चीज इन्हें चाही खाए के लिए। अरे ई बताओ भाई, तार खाना नहीं भवा? मने एको दाई इहो पूछो कि चूल्हो जलत बाटे कि खनवे खाली पूछत हो? अरे बाप रे बाप, हम तो सोचेन लाओ एक और खाना खाई ली, चला जाई भैंस चराई लाई। ठीक है, भैंस कुल नरियात है भाई खूंटा पहिया, और वहीं तार खनवे नहीं भवा, हम कौन मेर जाई भैंस चरावे? ओकरे बाद हमें फिर सांझे जाए के है लहुअरे के बराते। जब तक गैस ना भराइबा, हमरे बस की बात नहीं है कि हम चूल्ह पर खाना बनाए पाई। ठीक है, यक्को लकड़ी कंडा सुखान नहीं है, और जौन छत पर धरा है उतार माई लावे नहीं देती। ठीक है, कहा थी ओका जब पानी बरसी तब जलायो, कैसे हम खाना बनाई? अरे महारानी, चूल्हवा तो जलते है, लेकिन जब तू 7 बजे, 7:30 बजे सोए के उठत हू, तो कौने में ठुक के खाना तू जल्दी बनाई लेबू? बताओ ई। देखो, वो तिउराइन के घर भर उठी गइन, बगवली पड़ोसी के उठी गइन, ये लंग सब उठी गए, सब उठी के माज सहित होत है, तब तू सोए के उठत हू, तो कौन में ठुक के तू खाना बनाई लेबू? पता नहीं कान का हमार दिमाग नहीं काम करत है। हमें खती चला जाओ, गुटखा लेके आओ, हम तब वही लगे खाना बनाई। गुटखा खाओ, तमाकू खाओ, पान खाओ, ये कुल तू खाओ। अम्मा गुस्सात है का कुल खाए खरती, जानू कि नहीं? और तू चोरी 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 चापे रहत हू। जात हू बर्तन माजे वहाँ चन्नी पर तब खात हू, कपड़ा धोए जात हू तब खात हू। हम तुहा खरती कुछ ना लेके आए पइबे। ई बताओ, गाँव में औरो केहू मेहरिया खात ही भला? औरो केहू मेहरिया खात ही? तू ही खाली खात ही। गाँव में केकर मेहरिया नहीं खाती? सबके मेहरिया खाती, लेकिन सब लाज दे दिया था, पैकेट के पैकेट दे दिया था, तो एक नाते केहू घरे झगड़ा नहीं हुआ था। और तू एक ठो लेके अइबो और माई के लगे पहले ले जाबो, देखइबो, ठीक है? तब माई का लंक लाग जाती। अरे वो कब मरिए नहीं, मर जाई है एक दिन, खत्म हो जाई है, आजादी से दखिनहा रही है। अच्छा, खाना जल्दी जल्दी बनाई दियो, तब लेके आई था गुटखा। जब तक गुटखा लेके अइबो नहीं, तब तक खाना हम बनाइब नहीं। अबहीं ललका गुटखा खात रही, उनके बूढ़ा जान पाई, खूब मारी उनके झोंटा उखाड़ उखाड़, ठीक है? तो हम नहीं चाहित कि तू झोंटा उखाड़ उखाड़ मारी जाओ। तू जब तक गुटखा लइबो नहीं, तब तक हम खाना बनाइब नहीं। तू गुटखा लाए के हमें पाँच छह ठो दे दियो, हम झट से सी सब्जी भात बनाई दी थे। लियो गुटखा। अरे कल्लू पापा छोड़ दियो, अरे कल्लू पापा छोड़ दियो, हम नहीं खाब गुटखा। आओ लियो गुटखा, खाओ गुटखा, खाओ गुटखा। हम अपने महतारी से झगड़ा करब नहीं तुहे खरती। अरे कल्लू पापा छोड़ दियो, छोड़ दियो, नहीं तो मर जाओ, हमार टूट जाई करिहइयाँ रे दादा। अरे हे भैया हे, अरे दादा तू काहे आग बाज गयो बच्चा से दादा? छोड़ो, छोड़ो भैया, छोड़ो, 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 रह दो दादा। नाही अम्मा, आज तो हम इनका हम पसुली तूर के रहा वही लागे। हम शहर रहे ना, इनका वरहना सुनत, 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 सुनत हम पाकि गए रहन। बताओ, ये खाना बनइहैं, हम इन्हें गुटखा खरीद के दिए, खइहैं तब खाना बनइहैं। खाए गुटखा। अरे हम मार के इनका दांत तूर दिए वही लागे। अरे नाही, कल्लू पापा हम नाही खाब गुटखा। हमारे सात पुश्त नाही खाइए कल्लू पापा, छोड़ दियो हमें। छोड़ अम्मा, छोड़ तो, छोड़ अम्मा, छोड़ अम्मा, छोड़, ई हम्मा छोड़ तो बताई वही लागी। अरे अम्मा छोड़ो ना, छोड़ो ना, मार दी ना, मार रखिया अम्मा, फूटी गवा लागत रे दादा। अरे मोरे बापा रे दादा। तहार भगल, अरे तहार भगल हम तोहरे करिया छोड़ दियब, झोंक देब चूल्हो में मर जाबू ही लागे तू। बाप रे बाप, हम परदेस जितना दिन रहन, रोज हम झौवा झौवा वरहना सुनत रहन, रोज जिंद। अरे दादा, दहिजरू पुतहु नहीं का तू घर नहीं रहो तबे ठीक रहा। तू चला जाओ परदेस, जाओ वही कमाओ खाओ वही मरो, तू आई जा लेके चली जाए। छोड़ तो अम्मा, छोड़, छोड़, देख एकर कैसन जबान चलता, छोड़। आज हम मार के इनका मुंह तूर दीत है। ये बताओ भैया लोग, आपो के घरे भला 10-10, 11-11 बजे तक खाना हुआ था? हमरे घरे 7:30 बजे सोए के उठत ही, फिर भी नहीं कुछ बोलित है। ठीक है, ना चन्नी बहरिहैं, ना दुआरा बहरिहैं, ना भैंस का कुछ करिहैं, आए के खाली बर्तन माज के सैंत के नहाए खाना बनइहैं ये। पुरनिया महतारी हमार बेचारी कुल काम करत ही, और तने जबान इनका कैंची की तरह चलत है। रह दियो कल्लू बप्पा, हम कुल कइ लेबै। तू चला जाओ परदेस, बस इतने में बात है, हम आपन लड़का बच्चा देख लेबै। हमारा पेटवा भारू है रे मोरी मैया, कहाँ चली जाई हम? कहत रहन अपने अम्मा से बियाह इनके यहाँ ना करो, ना करो, ना करो। हमार बियाह कइ के अम्मा बोल दीन बपई रे दादा। अपने नैहरे हम 8:30 बजे, 9 बजे सोए के उठत रहन। तब खात रहन वही लागे हमरे अम्मा, अम्मा खाना धरे रहत रही। नहीं, नैहर हुआ, नैहरे है वो, ठीक है। हे, हे भैया, चलो, चलो, तू हम बनावत ही, बस तू खा, चलो, चलो, दादा, दादा, कैसे तू आज बाज गयो? हम आयन अम्मा, इनसे कहित है, जल्दी खाना बनाई दियो। ना इनके सब्जी काटा है, ना भदेली में अबहीं चाउर परा है, ना दाल परा है, कुछ नहीं। खाली बैठी गुटखा मांगत ही हमसे कि हमें गुटखा दियो, हम गुटखा खाबे। हम जब इन्हें गुटखा दिया तब इनका काम तेजी से होई, और ना गुटखा खाइए तो काम नहीं होई। हया भैया, वो कहियो नाई सौतेला खाना बनावत है। संझा का बनइहैं 11-12 बजे, राती का सोइहैं 1 बजे राती का, तो सुबेरे उठिहैं नहीं 9 बजे, और सुबेरे बनइहैं तब 10, 11, 12 बज जाई इनके। ठीक है, 9-9 बजे जब चूल्हा जलइहैं तो 12-1 बज नाई जाई खाना हुए महिया। मेलना, तू चली जाओ जानू कि नहीं यहाँ से, तू चली जाओ मेलना, तू ही कुल करावत ही, महाभारत करवावत ही, तू ही मरवाई हो हम्मै, हम्मै मरवाई, तार जियरा जुड़ाई गए, जुड़ाई गए। अब जाओ तू बैठो, बोलो ना हाँ नहीं कहे। अरे अब्बे, अब्बे तुहैं ना, अब्बे हम तोहार मूड़ी काट लिया वही लागे। जानो हम परदेस में रहत रहत खूब कचानेन है, खूब कचानेन, रोज ओरहना जाए घर से, रोज ओरहना जाए। और कहाँ गए कल्लू? कालियाऊ कहाँ गए? अरे आज कालियाऊ का हम बान्हि के मारब, वही लागे हाथ गोड़ टूट जाई। अरे भैया चलो, चलो तू हाथ बैठो, चलो। अरे भैया चिनकान, ई काहे झगड़ा हुए लाग भला? भौजी, अगर हमार बेंचा हुए, हमें जूता निकाल के मारो। ई बताओ, इतनी इतनी जून होई गए, मारे भूख के राम दे परान निकरत है, और भाई इनके खाना नहीं बना है। हम सोचन लाओ भैंस चिल्लात है, लाओ खोल दी तनी, चल तरलोक लंगिया चली जाए, चरी आवे। ओकरे बाद आई हमें नहाए धोए, कपड़ा लत्ता पहिन के मंगरू बराते जाए का है, ठीक है, और भाई इनके खाना नहीं बना। काव कहे भैया, लुसुरे लुसुरे तो कमवा करते ही, इनसे कमवा जल्दी नाई सयार धरत, का करबो? अरे हथवा से नाई कमवा सयार धरत, तो जबनिया से अपने कमवा कइ रहा है, उ तो तेज चलत है। ये हम जात रहन, का बोलत है, मंगरू यहाँ आए रहा विजय हमरे यहाँ, ठीक है, तो हम कहन लाओ चली जाई सोरा आना अपन छोड़ी आई, बाजा वाजा बाजत है, तो हम कहन देखी यहाँ केस बाजा बाजत बाटे दादा, घम घम्मा हुअत है, तो हम आए देखें दादा, तो तोहरे पाँव रहे हो, काव कही भैया, दखिनहा वैसे ही, वैसे तुहू हो, वैसे बूढ़ो हई। अरे हमार जिज्जी, हम्मै इतना मारी नहीं कि काव कही, है नहीं बूढ़ा मरवाए हैं हमार जिज्जी। अच्छा चुपाई मारो, चुपाई मारो, मारी न अपने पलवार तो रहे।